और देखा तहत गया, हम तोका सब बताए देई वीडियो शुरू होए से पहिले कि हमार नाम सेठ चुनमुन लाल। मालिक, मालिक, लागत है ना, जब तू नीन के रहा ना, तोरे खूब चुन्ना काटत रहा, तबे तोरे माई बाबू ना तहार नाम चुनमुन लाल धई देहेन। बक ससुर ने के, हमरा चुन्ना उन्ना नाहीं काटत रहा ना। जब हमार निकासन भरान ना, हमरे निकासन में इतना रसगुल्ला बना रहन, इतना रसगुल्ला बना रहन, तब हम एको रसगुल्ला खान ना रहे, और नौनिया हमका तेल गांठ सीढ़ो वाला मीजत रही। अच्छा, तबे त हम कही तू आज तक मिठाई हमरे सामने खाबे न करा। लागत बा जब नौनिया तोका मीजत रही ना, अंगुरी उंगुरी लाए सीढ़ा अंदर तोरे चली गई, तब तोरे चुन्ना काटे लाग होए, तबे तोरे घरे वाले तहार नाम चुनमुन लाल धई देहेन। चल, चल, चल। अच्छा, सब बात छोड़, पहले ये बताओ, नौकरो बुकहवा कहाँ बाटे? रोज लेट आवत, रोज लेट आवत है। ई नाली कीड़ा सा नली में रह जाना था। बोला ओका, कहाँ बाटे? बुकबुकहवा, ए बुकबुकहवा, बुकबुकहिया। चली आया ससुर ना जबान ठूसा मारा ससुर, तोरे बाबा सिर पकड़ ले। अरे दुहवाई माई बाप, दुहवाई माई बाप, दुहवाई माई बाप, दुहवाई। ससुर नहीं के, दुहवाई आई माई बाप, दुहवाई आई माई बाप। ससुर हम हो रहे। दुहाई आई माई बाप ना है। दुहाई। अरे यार मालिक यार, गलती हो गई यार, जान ना रहे यार, गरीब आदमी है यार मालिक, गलती हो गई, माफ कर दे मालिक, माफ कर दे। अरे अब तक कहाँ रह रहा है? जो इतना लेट कर दिया आवे में, हाँ? अरे नाहीं मालिक, हम कब आए मालिक, वो तो तारे बिट्टी हमका बोला रहे, मुसाय गरम करवावत रहे। तारे का करवावत रहे ले? साफ करवावत रहे घर और बहुत जाला वाला हो गया रही है। अच्छा ससुर। अच्छा ठीक है, काम के नाम पहले ले लेवा कर, हमार तो होशे उड़ गई रही, वो काम करवावत रही घरे में। मुनीमा, कहा ते के काम बताई दे, जाए खरियाने वाला खेत गोड़ देवाई। जा, खरियाने वाला खेत गोड़ दे, जा। ठीक है, जाते हैं मालिक। हाँ, जा। जा ससुर, सही से काम करा ना, मालिक से कि ना नौकरी निकलवा दे, जान ला। नौकरी से निकलवा देबा, हमरे न परवाह से निकलवा देबा। हम हो जाब कतौ ईटा भट्टा सट्टा लादन, मैं कतौ चैली सैली फारब। और एक बात यो सुन ले जा, हमरे एक बिटिया है, ओकर नाम है पुष्पा। और उ चाहे जवन चीज कहा था, ओकरे कहे से पहले ओकरे लगे हाजिर हो जाता। और उ बहुत सीधे है, एकदम गाय जैसे दूध के धोई है। और उ कोनो मनई कोरी निगाह उठाए के गलत निगाह से देखत नाई। हे जान ओठा लाली लगई हा हो, मिले बसवारी में आई हा हो। हे जान ओठा लाली लगई हा हो, मिले ऐसी बढ़िया जाए सारे कतौ ईंटे भट्ठा से फैला दे। हे राजा हे। हम ना, अबे मालिक हमका बिगड़ही, कहीं हमरे बिटिया के मटका करत है ना। हे राजा हे। अरे, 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 तू यहाँ कहाँ आ जाऊ? तू चली जा घरे, नाहीं तो हमका अबे मालिक और मुनीम देखी ना, हमका पेल नहीं। तू चली जा, तू चली जा। डेरा जिन करेजा, हम तोहार रानी, तू हमरे दिल के राजा। तै राजा हमका ना बोल। काहे राजा? राजा हमरे खिया मुसहरा कहत है। अच्छा, हम तोहार देसी मुर्गी है, तू हमार बॉयलर मुर्गा। बॉयलर मुर्गा ना बोल। काहे? ओकर रेट कम रहत है। आवा चली करेजा, चार दिन जिंदगी है, मौज उड़ावा जाए, का करबा तू? हाँ, ते बतिये सही कहते, चार दिन जिंदगी जौन हो देखा जाए, नौकरी सोकरी के नुकोरब, चल, चल, चल। अरे हमार राजा। अरे हमार रानी। अरे हमार मुर्गा। अरे हमार मुर्गी। अरे हमार कबूतर। अरे हमार कबूतरी। ए रानी है। हाँ? एक चम्मच ले ली क्या? ले ला। का सारे के देखा, इस सार हमरे आइटम और चुम्मा लेता है। का सारे के इतना बड़ी मजाल, इस सार हमरे आइटम में चुम्मा ले। का सारे तोका बताई दे। ए भूभुकैया नौकरिया बुजरी, मारब ससुर तोरे अखिया के पेचिस पड़े जान ला। पेलवाओ तू, आज तो पेलवाओ, हमार नौकरिया पेलवाओ, बहुत पेलवाओ तू, आज पेलवाओ तू। अरे, का करते रे? मुनीम भैया, हम कुछ नहीं करते रहे, हम एकरे कनवा में देखत रहे, तो का हिल गई रही। मार सारे कनवा में हिल गई है ससुर। यार मुनीम सही सही यार, परी रही यार। चुप, चुप, सुअर सारे, तू सारे इसमें सुधर बा। ये सारवा सॉरी ना, ये सारवा बताएगा। तू कहाँ बिचाम चली आए हो, रानी साहिबा? आवा पहले हार के। आई, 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 आई। अच्छा, यहाँ आओ। चल, लिपाहिम चल, लिपाहिम आओ। आओ, लिपाहिम तक तो कुछ बात भाई। हट। चल, चल, लिपाहिम आओ, लिपाहिम में। सुन ले सारे, हाँ? वो हमारा आइटम है। आ सारे ओकर ऊपर निगाह तू मारा जिन। निगाह ना मारत रे, अपने बुलाए रही है। बस अब बात छोड़, सुन ले सारे, हाँ? हम मुनीम आई, हाँ? और यहाँ घर के हम दामाद बन भाई, तै नौकर है, नौकरी नहीं रहे, जान ला। आ सारे ओकरे ऊपर निगाह डाला जिन, ना इतना मार मारब ना। मुनीम भैया, एक बात कही? कहि दे, कहि दे। तू भले इतना परेशान होता, लेकिन मैडम जी तोका पसंद नाहीं करती। तू करिया, पातर, छोटा, अडकाना, टेढ़ाना। सुन सारे, हाँ? उनकरे पसंद करे या ना करे, से कौनो मतलब हमें फर्क नाहीं पड़ता है। हाँ। हाँ, लेकिन हम तो करी थे। अच्छा, तू करा था? हाँ, हम उनका पसंद करी था और हमार पहला प्यार ही। सारे तू आ सुन ला, आज के बाद लाइन मारा जी। ना, अब कितना साथ है ना, अब ले चला भुसाया घर में बंद करी के जवन जवन मुक्का मारब ना, चला गलती खा। ना मारब लाइन, ना मारब। हम आही सेठ के मुनीम, आही बहुत चालाक। आ सेठ के बिटिया बा अकेल, सोचत आही ओका हम पटाई लेई। आ पटाए के पूरा एकदम जमीन वमीन पूरा हथिया लेई सोचत आही। आ पूरा शादी कर लेब जब ना, पूरा सेठ साहब के पूरा जमीन पे हमार मोहर लग जाए। हे राजा, हे, हे राजा, हे, हे। तू ये चली जा तू। काहे बदे राजा? नहीं, तू ये चली जा, मैं मुनीम जी यहीं फिर हमका मार और दई, देखा हमार नौकरी बहुत मेहनती से हम। हे राजा, हे, हम तोरे बिना ना जी पाउब। जी पावा चाहे मर जा, नौकर ना मरे तो जा गड़ही में डूब मर जा, लेकिन हमार पीछे तू छोड़ दे। नहीं राजा, हम तोरे बिना नहीं पाउब। मेहनती से हम। का सारे के देखा, सार का करता है? का सारे के इतना साटे, इतना साटे, सार तब ना सुधरा। का सारे का करी? का सारे जाते सेठ के लगे, कहते, "सेठ, तोरे बिटिया के साथे सार नौकरवा अय्याशी करत बा।" का सारे तू इसने सारे तार पत्ता कटाई दे, पत्ता जान ला। तो का सारे हियाँ रहा नहीं दे, भूखा सारे जात है। अरे सेठ, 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 गजब होइ गई, गजब होइ गई, गजब होइ गई। का बरे? अरे गजब होइ गई सेठ, गजब होइ गई। का भवा, ये बताओ बे। देखा, हम ना बताए, बताओ तो इन्हें पाऊ हम। चला तू अपने आँखी से ऐसन का होइ गयो जो ना बताई सकते? चला तू अपने आँखी से देख ला का होता है। चल, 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 चला। चल। तुम मेरे बाद मोहब्बत को तरस जाओगे। अच्छा चला ठीक है, तू रोवा मत जिन, हम तो इनसे प्यार करब, नौकरी उकरी तेल ले। अब चला, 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 चला। दिखाओ, कहाँ, कहाँ? वाह, देखा, वाह, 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 वाह। का करता है? अरे सरवा के का देखा? ये तो हमारे वीडियो से तो किरचिक, किरचिक। सेठ, सेठ, मृदंग, मृदंग करता है। हाँ, मृदंग, मृदंग करता है। सेठ, एक नौकरी निकाल दे आज। हाँ, रही, बताए थे, कराई जे। अरे, हमार रानी। का रे, ये क्या करते हैं, हैं? आप कुछ नहीं करते, मालिक, कुछ नहीं। कुछ नहीं? कुछ नहीं। हाँ? सीधा की हम ढूंढ रहा होता है तू? हमें क्या लगाता है? मारे का? नहीं। मार। मार। और तै रे? हाँ? तै क्यों खड़ी हो गई लगा? भाग घर। भाग घर। भाग घर। भाग। मार। मार। हाँ, हाँ। आओ मालिक, आओ। ओ मारा। नौकर समझ के रखे तू, मगर गद्दारी कर गया, गद्दारी कर गया। गद्दारी कर गया मालिक के साथ। मालिक! हाँ, हाँ। एक हम नौकरी से निकाल दा। नौकरी से नहीं, हाँ। बल्कि एक पूरा गाँव से निकाल देबे अपने। अच्छा। हाँ, और सुन ले, आज के बाद तैं ये गाँव दिखाई जिन पड़े, अगर दिखाई गया ना, तो अपने हाथे गोड़े से ना जाबे तैं। हाँ, और खास करके शेर साहब घरे जिन दिखाए, ना सारे तार हथवा गोड़वा ना, तोरे मुड़वा पर रख दे भाई। निकल लगते से। जा, भाग यहाँ से। भाग, भाग, भाग। दिखाई जिन पड़े, भाग। हरामी ससुर, ससुर नौकरी दे, सारे घर में गद्दारी कर गई है। वाह, मुनीम वाह। तो हमार आज इज्जतिये बचाइ लिहा राजू। जय हिंद, जय हिंद। हाँ।